जैसे इनका लियाइ के आए बाटा है, वैसे ले जा छोड़े आवा। हम ना जाबई घरे, हम इनके बिनु ना रह पउबई। इनके बिना ना रह पाऊ, हमहू के पता बाटे है। एक कदम अपने घर वाले के बताए बाटू है कि हमसे शादी करब, इनके साथे रहबई? नाही, बतायत नाई रहे है, अगर बताइत त हमार बियाह ना करौतिन इनसे। तू ऐसे कैसे कह सकत हो कि बियाह ना करौतिन? एक बार बात उठाए हो तो अपने घरे वालन से, के जान सोचतेन तोहरे बारे में, उनकर बिटिया हू, है ना? हम तो इनके बारे में एक्को बार नाई बताए, हम तो इनके साथे भागी आए हैं। देखा बे, भाग का ये हुआ, केहू जानत नाई हन कहाँ गई बाटू है, चली जा घरे, तोहका सब माफ कर देइहैं, केहू कुछ बोलिहीं ना। हम घरे ना जाबे, हमरे बहुत डर लागत बाटे। तू डेरात बाटू ना, तोहे हम ले चलते तोहरे घरे, हम बात कर लेबे। अब जब तोहार उम्र हो जाए शादी के, तब बियाह करा देबे इनसे। सही में तू इनसे हमार बियाह कराई देबा? हाँ, हम तोहार बियाह कराए देबे। एक काम कर, पहले चल अपने घरे, तोहरे घरे ना बहुत परेशान होत होइहैं, तो तू यहीं रहा। चलो। भाई नमस्ते। नमस्ते। हमार बहिनी तोहें कहाँ मिलिन है? ये हमरे भाई के साथे भाग के गए रहिन है, इनका समझाए के लिए आवत है तोहरे हियाँ। बिट्टी, हम कब से परेशान अही है, तोहका हम इतना हेरे, तू भाग गऊ है। भैया, हम समझ नाई पाए, हमसे गलती होइ गई, हमका माफ कइ दे। घरे वाले तोहें इतना सम्मानत हैं, कौन कमी रहा तोहें? बियाह करे के रहा तो बताई देतू सबसे ना। भैया, हम समझ नाई पाए, अब से दोबारा ऐसन न करबे। देखा, तोहरे बहिनी के अपने भाई के खूब समझाए ही, अबे सब समझदार नाई हैं। अब ऐसन गलती न करिहैं, जब इनका से एक उम्र समय होइ जाए, तब बियाह शादी कराए दिया जाए हुए। भैया, तू बहुत बढ़िया किए जौन लिया के चला आए इनका, नहीं तो हमारे गाँव में बहुत बदनामी होइ जात है। देखा भाई, हमें पता बाटे ना कि वो घरे के जब बहिन बेटी भागत है ना, का बीतत है, यही बिन हम लेके चला आए हैं। ये सब बहुत बढ़िया किहे हैं, जौन कतौ शहर ना गए, सीधा घरे लेके आए रहे हैं। भैया, हम आए गई बाटी, इनके जाए के बाद हमें मरबा उरबा त ना? नाई बहिनी, हम तोहका मारब ओरब ना। अच्छा ठीक है भैया, हम जात ही है, इनका अच्छे से ख्याल रखा ना। ठीक है, जाए।